एक्शन। सुनत ह? हियाँ आवा त। का भा? कैसे भरता बनाए बाटे, आय? हम बताई, धनिया काटे ही और मरचा काटे ही, लहसुन पीस के डाले ही, आलू और बैगन है, और कैसे बनाए ही? नमकवा मेन के डाले? अरे हाँ, लेकिन भुलाई गए ही। जा लेके नमक के डब्बा आवा। लेके आवत है। केतोक सहूर ना बा तोरे। अमावस पुन्नुआ से खाना बनाइए बिना नमक के। कहत ही। का भाव? बहुत हेरे, लेकिन नमक का डब्बो मिलत नाई बा। हम जानत रहे, पहले से जानत रहे, तू कोनो काम ढंग से ना करबे। ई बिना पहले से हम नमक के डब्बा लेके बैठी है या। आ, एकदम पगलई का, किचन से नमक के डब्बा लाई के तू रख ले बाटू, त हम हुआँ पउबे? जब सामनो रहा तब तो ना डाल पाया, अब ही लाके हमन डाल लेते हैं, ई बिना पहले से लाके बैठी रहे हैं। आ, कैसे तोहका पता रहन कि हमार नमकवा कम है? तू आज तक कोनो काम सही करे बाटे? काहे नहीं सही करे ही? बिजली विभाग अधिकारी है, एक से एक कनेक्शन काट दीन है खटाखट। बताओ कि हम सही काम है ना करे? तबे भरतो में नमको खटाखट काट दे है बाटे। हो गया, मान ले 19-20 आए ला, डाल ले। अब तो डाल लेबे करब। केतौ सहूर ना बाटा तोरे। तोरन कौन सहूर है बहुत? अब आई ना। Cut, cut. कैसे लागत है? गुन्नू, केका डेरवावत बाटू? पापा। पापा का? ये हम डराई गए भाई। पापा डराते ना बाटेन तोरे। अरे हम डरात ही। के आई देखी तो, देखी तो, ए। ए। ए, देखा गोनू आई हो ये तो। देख ले। देख ले। उल्टा, उल्टा। खुदे डराई। डराई के ना। गुन्नू पारी लगावा। अब हमार पारी। कहाँ भागी? कहाँ भागी? बस बेटा। गुन्नू, अपने पापा को प्यार करो। नहीं। कैसे करते हो प्यार? करके दिखाओ। लगाओ, लगाओ तो करे। ना बेटा। करे लगा दे, नुक्कु लागबा। जा, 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 भोर में। नोतवा जाता है का हो? हाँ, हाँ, हाँ। तैयार हो गया? बिफे की जाबे। बिफे। आज तो आ बिफे। आज तो बिफे आ यार। अगले बिफे जाबे का? दे दे बेटा। एक दे। जूता दो। घाम लेत बाटे। घमौनी लीन जात है, ठीक बा, घाम लीन ना जात। तो भैया रे, आप सब देखत होइए, ठंडी के मौसम आ चुका बा। तो ऐसे बहुत साफ रहे, घाम लेत बाटे ना, करिए हो जाइए। तो सिर्फ साफ है यही अबे। बहुत साफ बाटे हमसे। धूप ले बैठा बाटे सब। इधर प्रेम चश्मा चकाचौंधी मारत बा तो। आओ, चश्मा वीआईपी या की? बियाह में चश्मा लगाए के बेचारा कबे ना बा। जाना क्यों नजर से नजर न मिलाए पावे। नजर मिलावे जरी जाए। ए भाई, जानते हैं, वीआईपी चश्मा है, कौन है इसके? नौका काहे ना लगावते? नौका भी रखे ही, ओकर बाद में लगा। कब लगाओगे ओका? हाँ, लगाओ, जब ई खराब हो गया तब का। एकर तो कांच वाँच खराब हो चुका बा। कांच खराब नहीं, बताबू साहब, अबे 2-3 महीना भर बनवाए रहे एका। और सब वीडियो शूट करे ग बाटे, सिर्फ हम सब बैठी है इधर, काम लेत बाटेन। हे भाई, हमार बैटरी लो हो गई। अरे यार भैया रुक जा, तू एक काम अच्छा तो ई करे है, जौन आ जाए बताए दे हमसे। हम तो जनता है, पिचाली आदमी गांव भर की ये सब हेरत रही थे। पिचाली ना भैया, तू आ जाओ पहले मुसलम दे। हाँ बाबू। आज के आज भाग के आओ ना, तू जान ले तोका बांध के मारब हम। हमका आशा धै दे, चलती बाबू कमाए, नौकरी पाई जाए, मैनेजर बनाई हम। बाबू, पाए रहे मैनेजरवे वाला पोस्टवा पर, हमका थोड़ी पता रहन है। चला ठीक है, घरे आवत बताई तोका आज हम। हाँ, ठीक। कब आउबे? हमार बैटरी लो है। रह जा यार भैया। हाँ, कब लौटबे बताओ तो? बाबू, धनवा पीट उठा, गजहर गाजे का, बिहान सवेरे गजहर गाज लेब तो आउबे। एक काम करे। हाँ। हियाँ आउबो जिन करे तू अब। हमार बैटरी लो है यार। ले ले। ये रखा भा, हमार बैटरी लो है। देख ले। का ससुर के नाती हमका इतना बड़ी बड़ी गोली देत हा कि चलते ही कमा तोका राजा बनाए दे, भिखारी, हाँ, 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 अमीर। चूसत पड़ा रहा ना, चूसत पड़ा रहा, का दिक्कत है? ओहो, वाह भाई, ऐसा तो बेटवा हाँ सालन पड़ा। ठीक है, करा जौन मन कहत बताई तू।